हेलो भाई, स्वागत है मेरे वीडियो में। हम दुइ जना आए ना यार घूमे शिवाजी पार्क दादर में। हाँ, तो देखो यार, यहाँ पता नहीं का यार, सब लगा है पूरा। देखो तो बड़े बड़े ढेर। ये देखो, ये देखो तो, ये मरा जाई तो लथिरा जाई तो दोनों जने कुल गति है। आगे चल के दिखाई तो का का है यहाँ। ये देखो, ये आयो घूमे तो राजा होइ जाबो, कसम से बताई था ना, राजा होइ जाबो। हाँ ना, कितनी मनोरंजन हुई, यहाँ घूमा जाई। बड़ा मनोरंजन हुई यहाँ, वैसे गांड फटी घाघरा है यहाँ पे। देखो, जहाँ भी देखो, तहाँ पैर में घुस जाते हैं, तो कहाँ मनोरंजन ये बताओ, मजा आवा कि ना आवा? मजा तो बहुत आवा भाई, लेकिन ये पैर वैर के देखो, का हाल भई है मेरे। देखो, ये मजा ना है बाबा, यहाँ सजा होइ जाते, देखो एकदम कचरा एरिया है। ये वैभवशाली दादर, देखत हो दादर, बढ़िया से देखो। और ये धरियो देखो, ये देखो, देखत हो शाहरुख खान के पोत दिहा है पूरा। ये सऊदी के शेख में भाई मिल लो आप। वैसे तो देखो ना हुई, हम दिखाए दी थे। हाँ, देख लो ध्यान से, बढ़िया से। कि नहीं हुए, चिन्ह लो। हाँ, सही कसम से भाई, मानत ना हो ना, तू सब चिन्हत ना हो, देख लो। सब बनाओ पोज बढ़िया। मुँह हुआ बाएं है, मुँह सब सही करो बढ़िया से। गोली के पोजवा देखो, गोली के। गोली के पोजवा।